हमार घर उजड़ावो बहिनी दीदी, हमार घर उजड़ा, ओ बहिनी दीदी, ओ बहिनी दीदी हो, हरे बहिनी दीदी, हमार घर उजड़ा, ओ बहिनी दीदी। अरे हमार बसाए कब रहा भइया, हमार हमेशा उजड़ा रहा। हम कहूँ के ना आए रहेन। हमार एक ठी मेहरारू है ना, जब चाहे जब हमार घर घामे छवाई दियत है, जब चाहत उ हंगामा खड़ा कइ दियत है, जब चाहत है बवाल कइ दियत है। यस जीव कचवाए बाय, ओकरे लगी एक घड़ी खड़ा हुआ जीव नाय कहत है, लेकिन अस बांधे बाय हमका कि हम कोई और के लगे एक घड़ी खड़ा ना हो सके। वह वाली बात यह है कि अगर हम केहू के लगे खड़ा हो जाई तब वो मूड़ फोड़ डारे, और जब हम ओकरे लगे ना खड़ा होई तब वो मूड़ फोड़ डारे। हमार अब यह जीव कहत है कि आँख मूंद के शांति से कहूँ परा रही, और ना ओके सकल देखी ना आपन देखाई। अरे मनई आय मने हमार, मनइन के जीव आय, कोई से हम बोल बतलाए लेई त मुड़वा फुआरी दियत हमार। अबहीं तो टाँका कटाएन 3 दिन पहिले ना, आप सबका देखाई त इतना मोट चार छह टाँका और इतना मोट घाव भा रहा हमरे। बहुत परेशान किहे बा हमार मोटकी, का बताई आप सबका। अब कोही से जब हम बतलाए लेई थी तो तनिक जियरा हमार हरियर हो जात है, लेकिन केहू अपने जीव के हाल सुने वाला ना बा। जेतना आप सबके जीव कचान हुए गर्मी से ना, अतना जीव हमार कचान है अपने मेहरारू से। मेहरारू ना दैया नाहर मिल गए हमका। सही बतावत ही, दुनिया का देखी त मेहररुअन का देखी त ऐसे लार टपकत हमरे कि भला कैसे सभ्यता के साथ रह रही हैं अपने मर्दन के साथे। और एक हमार है। जीजा नमस्ते। का हो जीजा, कैसा अकेले बैठा है? आ कई कुर्सिया खाली है, दीदी कहाँ गई? आवा, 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 आवा। बैठा है, कई कुर्सिया तोहरे बिना खाली किहे ही। गए होइहैं कहूँ चूल्ही भार मा। वहीं यहीं चर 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 किहे रही। एको बार ना सोचती कि हमें शांति से रहे के चाही। हमरे मर्दवा के जियरो कचाए गए होए है झगड़ा से। जीजा, हमार तो गर्मी से जीव कचान रहा शहर मा। हम तो सोचेन अब की दीदी खिया जाबे, दीदी खिया गर्मी से राहत मिले, पेड़ पालो हैं, बढ़िया बगिया बीरो में टहरबे, हवा खुल्ली लागे, लेकिन हिया तो और आगी बरसत है, हमरे समझे में ना आवत। हिया तो बिजली दुखी किहे है जीजा। गाँव शहरवा में रहा, कम से कम बिजुलिया पंखवा तो रहा, हिया तो वह हमार तो बड़ा जीव कचान है गर्मी से। पता ना कब ई गर्मी जाए और सर्दी आए। सर्दी तो ये 4 महीना रहत है, ई गर्मियाँ साल भर रहत है। अरे आप ना परेशान होए, हम हवा करत ही बैठे हिया, हमरे लगे आवा करना, हम भी ना हाँकब तोहरे। जतना तोहार गर्मी से जीव कचान है, उतना हमार मोटकी से। कुछ कहे हैं आप? ना, ना, हम का कहबे, हमार का मजाल, जो हमार मेहरारू ना मुँह चलाई दियत, तो सढ़ुआइन तो बड़ी, बड़ी चीज हुआ था। जीजा, हमें ना आप घुमाए ना, ना चाट फुल्की खवाए, अब 3-4 रोज बाद चलियो जाबे हम। अरे, ऐसे कैसे तुमका जाए देबे? अबे जब तक तोहार कॉलेज न खुले तब तक ना जाए के है, आराम से रहा। और चाट फुल्की चौराहा घूमे के और बाजार घूमे के बात ही चला, यही लगते। हाँ जीजा, हमार बहुत घूमे के मन कहत, लेकिन ये धूप बहुत यह है। संझा चला 5 बजे के बाद। हाँ, 5 बजे के बाद चला। अब कहा तो प्रधान के करवा बुक कइ लेई, वही करवा में चला, धूप न लागे, बढ़िया एसी चलवाए देबे। अरे ना जीजा, बड़ा खर्चा लागे करवा रवा में, छोड़ा ई सब बात ही। हम तो यह कहबे कि चला संझा की चाट फुल्की खावा जाए, घरों के ताए ले आओ दीदी भर के लिए। एक बात ही सुना, अपना चलियो, अपना जवान खरीदे खुए खाए का सब खाए लियो, कपड़ा लत्ता जौन परसिंद आए लइ लियो, और तो और जौन तुमका चीज गहना लिए खोए दवाए दिए, लेकिन घर का नाव न लियो, हम घर मा कुछ ना लावा चाही। जैसे इन्हन हमका भूंजे यहाँ ना, वैसे इनहू का भूजा चाहित। मने सढ़ुआइनिया खातिर तोहरे रुपया है, चाट खाए लिहू, फुलकी खाए लिहू, चाउमीन खाए लिहू, कपड़ा लइ लिहू, जेवर लइ लिहू, गहना लइ लिहू, कुछ भी लइ लिहू। और जांगर है, अब्बे चला, दुपहरिया में चला, ना कहा तो कारवा बुक करवाइ ली प्रधान वाली, है ना? और तीन रोज से बुखारे में मरत यही, एक टिकिया गोली के ताईं तोहरे पैसा नाय बा। अब फिर कहत है कि हमार मेहररुआ मारत है, मुड़वा फूट जात है। आखिर काहे मार खाए वाला काम करत है? आइ गऊ तू। अब वह चार दिन का आए यहाँ तोहार बहिन यही, अब्बे कहि देइत कि ना, ना, हम ना खवावे चलि पइबे, ना हम पैसा खर्च कर पइबे, तब्बो गुजारा नाई ना। और मने हम कहि देहन तब्बो गुजारा नाई ना। अपने बहिनिन खातिर तोहरे अतना परसन ताप है। हमें अपने बहिनिया खातिर एक्कौ परसन ताप नाई है, लेकिन तोहार नियतिया देखत ही कि दूसर क्यो हमरे अलावा चाहे जवन मेहरारू कहि दे, ओकरे लिए रुपया, गहना, पैसा, जांगर सब आइ जात है। मने हम अतनी खराब होइ गए ही कि हम मरत यही तो एक पैरासीटामोल के पैसा नाइन तोहरे जेब में, तोहरे आग लागी गए, बरी गए। ओकरे बाद कहत है कि हमार मूड़ फोड़ देत ही, हर घड़ी चर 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 करत ही। आखिर तू चर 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 ना करवावा चाहा, तो काहे हमरे ताईं तोहरे आग लागी बरी गए? आए महाराज, ई तोहरे बहिनिन खातिर तो बात केहेन, और कोई मेहरारू खातिर केहेन है? अरे दीदी, तू चिंता ना करा, चला हम तुहें दवाई देवाई। हमरे पास तो पैसा कौनो दिक्कत ना, जनती नहीं, पढ़बो करी थी, नौकरी करी थी। हमरे ताईं जीजा झगड़ा ना करा। हम तो जीजा के साथे सिर्फ जावा चाहत रहन। हर बार आई थी, नान भर के रहन तब से आई थी, तो चाट फुलकी खवावत हैं, पैसा हमहिन दई देबे। आप नाराज ना होए, और चला हम तुहें दवाई देवाए के लाई, ना चला तोहरे सथवा चाट फुलकी खाए आई। हमरे वजह से कौनो कंफ्यूजन ना क्रिएट करा दीदी। ए बहिनी, तुहसे कौनो शिकवा शिकायत नाई ना। हमें तोहार आदत पता है कि तू अपने बहिनी के घर न उजड़बू, लेकिन हमें अपने मर्दे पर पूरा भरोसा है कि हाँ, कोई ना उजाड़े, तब्बो ई निकर जाए घर से। अब इनसे पूछियो ना कि इनके चार पाँच टाँका काहे के लाग रहा जौन हम मारे रहन हैं। का होइगा रहा दीदी, जौन इतना मार दिहु जीजा का? एक मेहरारू हम्मे लइके ग रहे अस्पताल, एक मेहरारू इनके ओरी प्यार से लखिस, ये ओकरे ओर लखे। अब बस ये ओकरे साथे चला गए पार्क में बैठे, बैठवौनी इनसे 5000 लइ लिहिस। ऊपर से कहा है तोहार फोटो खींच लिहे ही और पैसा द्या ना, एका हम तुहें बदनाम कराए देबे। ये यस नियत गिर गए है कि आन के मेहरारू के साथे बैठे के ताईं बैठकी 5000 दइ आए और देत रहे। हम पहुँचेन, उनका झोंटवा उखाड़ के मोबाइलिया छोड़ के फोटुइया डिलीट कइ देहेन। अब वही बगलिया गुम्मा पर रहा, मारन खींच के ये बिचवा में आ गए, इनके लाग गा। अब गिरे पटाक से गेंदा यस, लइके गए पट्टी कराए, लइके आए। चार दिन सेवा किहे, हमरे खुद बुखार रहा। अब कौनो मेर इनका टाँका कटाए। और अबई देखत ही कि तबीयत नाय ठीक भय बा। तुहका तो जानत ही तू घामे में ना जाबू, ना इनका पैसा खर्च करइबू, लेकिन ऐसे अब कोई और मिल जाए, बा ये चले जइहें। समझत यह तू हमरे बात के ना? और गौनई गइहें हमार घर उजड़ा वो बहिनी दीदी, तो हम गावत है, हमार घर उजड़ा वो बहिनी दीदी। कहो जीजा, तू अतना नादान हा, तू का कोई ऐसे चक्कर में फंसाए ले, हैं? तोका ढंग से रहे चाही जीजा। अब तोहार उमिर होइ गया है, यह तरह के चरित्रहीनता करबे, तो तुमका कोई भी जाल मा फँसाए ले। हमरे बहिनी के तो कब्बो भी समस्या खड़ी होइ सकत है। ई तो कहा दीदी के पास ताकत ही रही, मार पीट के मामला खतम किहीं वहीं। मने भइया लोग, तू बतावा, ये उमिर मा इनका ऐसा तो बात शोभा दियत है कि कोई मेहरारू के बगल बैठे के 5000 रुपया दे आवे? हमहिन गलत ही, हर घड़ी कहत है मोटका गलत। यहाँ वीडियो कैसा लगा, कमेंट मा जरूर बताइए।